परेशान काहे भाई ना होती, घरे सुता तब परेशान करा, बाहर सुता तब परेशान करा। कुल माछी हमरे शरीर बैठ बैठ गन्हवा देते नहा। इतना बढ़िया से हम नहाई धोवत है, पूजा करी थे, आई बैठ जाते। हट, हट। उठाए पड़े, साफ हो जाए, के जरे बैठ। ए कक्का। अरे का बच्ची, नेवता के लिए जरूरत रही बच्ची, नेवता के दांत राज तो पकड़े है का? एकदम हमें कह दो तो हम वैसे चला जा होई। तो कै तारीख में जाओ पर बच्ची? 15 तारीख के। 15 तारीख के। कौन मालूम? पता है कितने तारीख का जाबे? 14 तारीख का जाबे हम। 14 तारीख का। नहीं, नहीं। अरे मतलब बात हमार समझा। ई अथुआ में बियाह में का का बा? नौटंकी बा? नहीं। ऑर्केस्ट्रा बा? नहीं। ऑर्केस्ट्रा ना। तो बैंड पार्टी बा? नहीं। इहो ना बा। तो एकरा डीजे होबे करे ना, डीजे होए। नहीं राजू, डीजे फीजे कुछ ना हो, तोहार नेवता नहीं लिया लाई हम। हम आल हई पुक्कन के घर, कहाँ हमें बतावा। पुक्कन घर हमें ना पता था, अब उठ चल धीरे से, चल निकल, चल निकल। हम तो सोचे हमरे घरे नेवता आए बाटे, छेना मिले, ऑर्केस्ट्रा देखे मिले, लेकिन सरवा हमरे घर नेतवा ने घर पुक्कन घर पूछे आ रहे हैं। बता जान दे सरवा, ना बताए, भले ना बताए, जानत रही, जा। हट! करे यार, ई महीना में कतौ बारात वारात ना हो का? सरवा मार्च आइल, देखा तो कतौ बारात वारात के सिस्टम। एक बात है सरवा को, जब बरतिया में रहत ना, कई आइटम खाए के मिलत है, और पेट भर जात सरवा। अब घरे खाना खात खात सरवा जीव उबिया जात है। दाल चावल का? वह उनमें का रहत ना, जैसे कि पहले पहुंचा सारे के गोलगप्पा, फुलकी, छोला, और के बाद गुलाब जामुन, छेना, चाउमीन। मजा आ गया था, एकदम जियरा खुश हो गया था। नाश्तवा करते करते पेटवा फुल हो जात है, और एकरे बाद खाना के बतिये छोड़ा, पनीर, कचौड़ी, पूड़ी, सलाद, बट्टी, चोखा, कलौजी। अरे एकदम, एकदम मजा आई, मजा आई। हम तो इतना करी थे ना, थोड़ा सा चुराया। ए भैया, ए। नेवता, नेवता ले आया का भैया? हाँ, नेवता। कै तारीख बियाह है? कै तारीख? 15 के, 15 के। 15 के, यानी 15 के बियाह हो तो 14 का भतवान हो। नहीं। 14 के भतवान, फिर 15 के बियाह। हाँ, हाँ, हाँ। तो कौनो बात नहीं, हम सब पहुँच ले, कौनो दिक्कत बा नहीं। सही है, सही। भतवान एक दिन हम सब पहुँच ले भाई। एक बाद आराम से बिताओ तक तब आई, कि नहीं? ठीक कहत है? नहीं। बतिया सुने तो चला ना भाई, 14 कहा, 15 के। 15 का आइए, शादी सवेरे आइए, कौनो दिक्कत नहीं। नहीं भाई साहब। न, मतलब तुम्हें दिक्कत बा का? अरे हम सब सजवा चल जाए, मतलब जब दुआर पूजा लागे। ए, यार नेवता तोहे देवे ना आया है हम। तब कथा विदा भाई? वो पुक्कन के घरा कहाँ है, ऊ बतावा हमें, नेवता तोहे देवे ना आया है। पुक्कन घर है यार। तब का करें, भक। घरे नहीं बतावे दो। घरे पूछे में पद्रव कैले हम। जाता है राजू। हाँ भाई, करा तू पुक्कन लाए ससुर के। हम सर, एक तो नेवता लइके सरवा, तू तो कहत है पुक्कन घरे ले आए है। उहे बतिया मौसी। जौने सारे पैसा ना आठ दे, जा देवी तो ओकर घर नेवता ले। जानत है भाई, आजकल जुग जमाना यार बहुत आगे निकल गया। बहुत आगे निकल गयो जाने। आजकल जानत है भंडारी भंडारम के नेवता देत ना हो जाने। अरे राजू, बहरी का करबा, अपने गाँव के नेवता ना आवे। हाँ। बियाह, शादी, भंडारा, संडारा, कुछ नेवता ना आवे। यहाँ तक जानते, हमें बियाह शादी में पूरी पानी खाए भा कई साल बीत गए। अरे राजू, कहत का है, कलयुग हो। अरे कल्हियाँ आवत रहन बगीचा में जाना। हाँ। एके सियार, एके कुकुर। हाँ। फंसा रहेन। इतने सारे दुश्मन अपने तुम कैसे ले? उहै तो भाई साहब एकदम अचंभा होई हमके बतावा, का जमाना आई है, दुश्मन दुश्मन रहेन, लेकिन बतावा आज। ई कलयुग चलत हो भाई साहब, जाना केहू केहू खोत ना भैया, जाना। ए भैया, ए। नेवता लिया का, नेवता लिया का, दा, दा, देखी के तारीख के बाद, दा, दा। 15 जून के तोरे घर बियाह हो? हाँ भाई, 15 जून के। का व्यवस्था रखे भैया? अरे का का रखे हियाँ, बफर सिस्टम करे हियाँ, और का करी? हाँ, हाँ। का का, मतलब खाना में छोला, पूड़ी, पनीर उनीर कुछ ना हो भाई साहब, कुछ ना हो। हाँ? कुछ ना, कैसे बियाह करबा भाई? भाई साहब, तोहे बदे नेवता ना हो। तब के के बदे लिया है? भाई, हम तोहे से बस घर पूछे बदे रुके हैं, तो नेवता देवे ना रुके हैं। पोकई घर कहाँ? तब का हाथे में थमाए दे हमरे? तो ले यार, थमाए दे, तोहे सब के नेवता है, तो घर पूछे थे, घर कहाँ? पोकई घर है यार, जा सीधे। हम तो कहे यार, नेवता मिला बाटे, बारात वारात चाहिए। अब हाँ, हम तुरंत जाए कपड़ा प्रेस करवाई धई दे, 15 दिन पहले। हम प्रेस करवाई धरे है जाने, खाली मतलब मौका मिले और कूदी। एक मिनट। कहाँ जात हो? आ गया का? हाँ, आ गई। ये बतावा, के के देहा? अरे, हम सबके दे दे। सबके दे देहा? सबके, पूरा गांव दे दे, सबके दे दे। खाली वो उमेश नाई रहन, उन्हीं के नाई दे, बस और सबके होई गए। अच्छा, चलो ठीक है। तू के के दे? हमहू दे दे, अंशिका के दे है, आलिया के देहे है, अंजू के देहे है, ये एक रह गई बा, रुनझुन के देख बाकी। जा, जा देवा, जा। चलो ठीक बा, जाई दे दी, उन्हों झंझट खत्म हो जाए। जा देवा, हिला के देवा।